सूचना दी जा रही है, यदि आपका बच्चा स्टूडेंट है, यदि गांव से कुछ दूर पर स्कूल है तो गार्जियन स्वयं बच्चे को स्कूल तक भेजने व लाने में साथ दें, अन्यथा आपके बच्चे के साथ बहुत बड़ी दुर्घटना हो सकती है। पुलिस द्वारा यह सूचना मिली है, कुछ गुंडे मवाली 400 से 500 के करीब बाहर से आए हैं, जो कि ये टीम हर एरिया में पूरी तरह से फैल चुकी है और बच्चों को किडनैप किया जा रहा है तथा बच्चों के शरीर से किडनी और आंख तथा कलेजी जैसे अंग निकाल लिए जाते। आज एको मुर्गा नाई फंसा। हाँ, यहाँ तो हमहू सोचे थे जेबी में एको रुपया रही नहीं गवा है। सब्जी संझा के कैसे लेके जाबे? सौदा पानी। हाँ, वहाँ आज तेलो खतम हो गया है। तेलो? आज कोनो के चालान काटा था भाई। हाँ, आवे दियो कोनो मुर्गा के फंसाई दे पहले। जाना चेकिंग लगाया। हाँ साहब, बोलो। अरे साहब, हेलमेटवा ये लगाया तो हन भड़कते हैं। अरे तू क्या ना तो टोपिया का हेलमेट बताओ था। ये अच्छा, ये टोपी हुए? हाँ। हाँ, तो हेलमेटवा साहब भुलाई गया। काहे भुलाई गई? अरे साहब, बहुत जल्दी में रहा। नंबर प्लेटवा कहाँ है? नंबर प्लेट है, यहीं पूछो, ये भी सब पता है। कहाँ हो? प्लेट यार, बतिया ना राम बाबू पंडित के बनवावे का। हाँ। और बुलाए, अब वहीं देवे नहीं किए ने। कहानी ना बताओ, चालान तो तार कटी। चालान तो कटी। क्या रहा? बहुत जल्दी में लाओ। भाई, तो साहब, ना काटो चालान। चालान तो भाई तार कटी। नहीं, रुको। हम पुलिस वुलिस नहीं हैं। साहब। चालान तो तुम्हारा कटेगा जरूर। जब पुलिस नहीं हो तो चालान कहाँ से काटा तुम? हाँ, साहब। अरे हवलदार, क्या हो रहा है? अरे साहब, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? सब बढ़िया है, तुम अपना बताओ कैसे? साहब, जल्दी में रहन, ये सब लोग नहीं। कितने लोग बैठे हो? अरे साहब, दो ही लोग हन, गलती होगा, चार लोग का लाग चाहिए। चलो इधर आओ। इधर। आगे जाओ। इधर आओ। गड़िया लेके आओ कि पैदल है? पैदल जाओ। हमको ना उठना पड़े। अच्छा। हाँ साहब, बोला जाए। कहाँ जा रहे थे? हम? अरे, हमरे दोस्त का शादी रहा, वहाँ जात रहे। तो कितने लोग बैठे हो? दो ही लोग। और परमिट है? नहीं। तो परमिट नहीं है, लाइसेंस है? लाइसेंस गुरुजी वो रहा, लेकिन भूल गए। बीमा? बीमा, हाँ, कराए हैं। दिखाओ। अरे, लाए नहीं है। लाए नहीं, हेलमेट? हेलमेट है, भूल गया। नाम बताओ। ना? साइड में हो। अरे, हमारा नाम नहीं जान सकता है। भारत में इतने लोग नाम, हम सबका नाम जानेंगे? इतने लोग रहते हैं। सही बात है। चलो, नाम बोलो। तो साहब, नाम का करे लिखा जात है? चालान कटेगा। नहीं साहब, चालान वालान ना काटो। हेलमेट नहीं है, टायर में हवा नहीं है, साइड में शीशा नहीं है, पैर में जूता नहीं है, चालान नहीं कटवाओगे? अरे साहब, तो जल्दी में रहे। जल्दी में रहो तो जल्दी में जाओ, चालान कट जाएगा, ऑनलाइन हो जाएगा। तो तुमसे क्या दिक्कत है? नाम बताओ अपना। नाम? हाँ, नाम बोलो फट से। बिरजू। बिरजू? बाप का नाम? बप्पा। बप्पा नाम? हाँ। ये कौन सा नाम? पता? पता? वह है पुरनका वाला। अरे साहब, पुरनका वाला। तो कहाँ से ले आए हो इसे? अरे, आप का होता है, उधर से आओ तो ले। कहीं बाप का नाम बप्पा बता रहा है, कहीं कह रहा है पुरनका। बप्पा का नाम क्या है तुम्हारा? बप्पा। बड़े बढ़िया है। हाँ ना, लागत है इसे मुकट गवा आएगा ना। इधर आओ। हाँ, तो। पैसा वैसा का जुगाड़ हो, किनारे साइड में होते हैं, कुछ मुद्रा उद्रा ले लो, चालान वाला कटे। नहीं, 2000 रुपया चालान कट दे, हमारे जेब में 1 रुपया नहीं है। फट से देखो जाके साइड हो, जानकारी करो। तुम इधर आओ। कौन? ओ, हाँ। इसको? तुम इधर। इसको ले जाओ। क्या तुम्हारा भाषा हमको नहीं समझ में आ रहा है, उसको समझाओ। हाँ, आई था। ये, आई था। हाँ। पानी रखिए। माल पानी? हाँ। हाँ, बीड़ी है क्या ही? बीड़ी ना, अरे वो पैसा वैसा, पैसा, पैसा। का कहे, तनी तेज बोलो। पैसा वैसा है? अरे सुन नी, तू जानत नहीं हो। पैसा वैसा है कुछ? पैसा वैसा, अरे दोस्त के शादी में जाते हैं, पैसा कौन काम? या। तब तो तोहार चालान कटे। अरे रहे दो साहब, चालान वाला न काटो। भैया खाली तमाकू खाई तो काल तो खवाई दिया है। बे, बुढ़िया, तुम तीनों जने आए। Helmet, helmet. अरे, नई गाड़ी। अरे, नई गाड़ी ले तो हेलमेट ना लगा के चल पाओ। अरे, 2 दिन के गाड़ी तो कैसे चला रहा है? अरे, नई गाड़ी ले तो एक्सीडेंट हो जाए तो। अरे, ब्रेक है ना। फिर तार वार कुछ है नहीं। नई लिए हैं गाड़ी। क्या कह रहे हैं? कह रहे हैं, नई गाड़ी ली, इसलिए हेलमेट नहीं लगाए। चलो, इसका चालान पहले काटो। चलो, जाओ, इसका चालान काटो। ये 80 के स्पीड में आ रहा है। हेलमेट नहीं है। तो तुम्हारा चालान कटेगा। नहीं कटेगा। क्यों नहीं कटेगा? जाओ, जाओ, आपको पिता का नाम? पता? पिता का? पिता नहीं, पता। पता का, का बता? कौने जगह रहा तो, कौने गाँव में? राजा टोला। ब्लॉक? मोबाइल नंबर बताओ। अपने बाप का नंबर बताओ। नंबर नहीं याद आ रहा है? आधार कार्ड है? हाँ। पहचान पत्र लाए हो? नहीं लाए हो? सब घर पे है। तब तो तुम्हारा चालान कटेगा ही कटेगा। कैसे नहीं है, साइकिल खाली कर लो। हवलदार, इसको ले जाओ उधर, समझा दो इसको। जाओ। अपना नाम बताओ। पहले बताओ, काम का है? दारू के ठेके पे आए हो? नहीं। तब जा सकते हो, जा सकते हो। यहाँ दारू वाले की एंट्री कितनी है? आएंगे, उनकी एंट्री यहाँ करवा रहे हैं आप। कोई दारू पीकर इधर नहीं जाएगा आज। ठीक है। पैसा हो तो दे दो, तो छोड़ दो। तो सर, 4000 है, लेना हो तो ले लो। हाँ, ठीक है, लाओ। अब जा सकते हैं? हाँ, जाओ। हाँ, लियो साहब, तमाकू खावा जाए, मैं सही में बहुत। चलिए, रुको, बिटिया निकाले दे। चालान तुम्हारा हो गया? लेकिन चालान नहीं हुआ? पैसा तो गोंडा जा रहे थे इतनी रात को? क्या करने? शादी था। शादी था, ये रंगीन में जा रहे थे। तुम्हारा तो चालान पहले कटेगा। तुम नई गाड़ी लेकर आए हो ना, अपाची। नाम बताओ अपना। और मोरिया। ए, रहाई जो है। सत्यम कौन है? ये, हाँ। इधर आओ। अरे, तुम्हें ना, उन्हें सत्यम। हाँ। मोटरसाइकिल लेके आओ। हाँ। तुम्हारा मोबाइल नंबर 99845883 है। तुम्हारा चालान हो गया, ठीक है? 500 रुपये का। 50 रुपया। हम बिकाऊ नहीं हैं, समझ में आ गया? सुनो पहले, अब ठीक चलाया करो गाड़ी और हेलमेट लेकर ना चला करो। तब काहे चालान काट देंगे साहब? अरे, जूता नहीं था तुम्हारे पैर में, चल आगे से हट। अरे साहब, रुपया नहीं दे, जूता नहीं। अच्छा, जाए साहब, जाए, जाए, जाए। हाँ, दिमाग रखा करो। इधर ही निकले है। निकल जा पतली गली से। ठीक, ठीक। चलो भैया, 500 रुपये चालान कटाए। इधर आओ। आया हुआ हेलमेट लेके नहीं चला, मैं क्या? चालान हो गया है। इनका चालान हो गया है, ठीक है, और इनका भी हो गया है। तुम दो जाओ, चलो। चलो। आगे निकलो। तुम रुको अभी। तुम्हारा नाम क्या है? पिता का नाम? भगेलू। ठीक। और ग्राम पुरैना, तुम तो काफी देर से खड़े हो। ठीक है, जाओ, ऑनलाइन चालान हो गया, जाओ, चलो, जाओ। हो गया? कैप्टन के साथ में वो लड़का था, वो उसने दिया नहीं? तमाकू, बीड़ी रखे रहे, पैसे सब कुछ रखे नहीं। यार, सब सरकार के खाता में जा रहा है, हमारे पास अभी जेब में 1 भी रुपया आया नहीं। आवे दियो, दे कोनो मुर्गा। हाँ, मुर्गा आवे दियो। अच्छा, जाओ, दोनों लोग ध्यान से देखो, अब चालान नहीं काटेंगे और रुपया वसूली करना और फटाफट वसूली करके जेब में रखो। ए, हटो पीछे से। चलो, जाओ। इधर आओ। इधर आओ। बोलैया। तुम तो पहले भाग गए। इसको अभी पहले डालेंगे इसको जेल में, ठीक है? इसको पहले पकड़ के अंदर डालेंगे। उनसे कहा, उनसे। हवलदार।